आज अजिया सासू के हाथे का खाना मिली खाए के। अरे, उ हमार आजी बड़े दूर क चली ही, बहुत होशियार ही कोइली भौजी। हमार आजी जानत ही बा कि तोहरे बेटउए होई, यही नाते तोहार सेवा करत ही। जो कहूँ अब सुन लेत कि बिटिया होई, तब देखते बैठत भीतर भला। जतना नीक आजी के हथवा का खनवा रहत ह, उतना नीक और केउ नाय बना पावत। हम तो आज जीवन मा पहली बाजी आजी क हाथे खाना खाबे। हमार तो मन कहत है कि ऐसे बड़की माई वाई हर घरी घर से डोली रहे तब नीक है। आजी के सथवा रहो तो नीक लागत है। बहुत कमै नतुआ है ऐसन होइहैं संसारवा मा जेकर अजिया सासु अबहीं जियत होइहैं। अरे तो का मनावत है, मर जाई? तोहरे बड़ा बड़ाई करत हो हमार। हे आजी, अम्मा अम्मा कहिया अइहैं? अरे तोरे मौसी का बियाहवा निपटि जाई तब अइहैं रे। तै काहे नहीं गए, तहूँ चला गए होते। जाए तो जाबे करब नरदाहे भैया के साथे, चिरकाहे भैया के साथे, जौने दिन बियाहवा रही वही दिना जाब। यह इतना परिवार बचा है, बड़की माई सबका उठा ले गई। आजी जानत है, जवन ई केरवा मिलके इतना जने खावा गा, कोइली भौजी एक दिना अकेले खाए लिहे रही कुल। अब देखो, देखो थी बुढ़िया आजी, अब देख ले ई, बताओ ना, इनसे क्या कहा है? जब हम लड़को है, हमहू है, हमरे अंदर में एक जान है और पलत है, तो खवैया खात चला जात है, तो हमार कौन ब्याजा? ये तो सारे राक्षस तो नाई हुए। देखे सुनम तो तू कौनो राक्षस से कम तो नाई लागत हो, जौन हमरे पेटे में के लड़कवा का निहारे लागे आजी से। अरे तो कोइली भौजी, तू कहा तू तब कही था। ये मुइली, तहूँ नंबर लगाए दे। अबहीं हमार आजी जियत ही, आजी क हाथे का खाना हमरो लइका खाई ले, कि जौने जब पैदा हुआ तो कही कि देखो बाबू, आजी हमार मरि गए, लेकिन ओकरे हाथे का खाना तोहूँ खाए रहो अपने मम्मी के पेट में जब रहो। अरे का रे, तो मरे का गोरे लागे आजी से, हम मरा वरा नाई चाहित है। अबहीं हम जिया चाहित है रे, 200 बरिस। कहूँ ऐसन तो नाई है रे कि तोरे मुँह में 32 दाँत है, तहाँ तोर बात लागी जा हमें। अब आजी का बताई, 12वाँ है, दतवा गिन ले। वनके तो दतवे गिनब आसान है, वनके तो दतवे गिनब आसान है, गिन लियो। हाँ, यो अपने बहिनी एक देखो, उनके नाई गिनब आसान है, हम ही निहारे लियो, अपने बहिन का निहार लिया करो पहले। मने हमार दतवा गिनब आसान है, उनके नाई। दोनों बहिन के ऐस जोड़ी आवत है कि साल निकार निकार ओढ़े लागी। हो तो मने हम लड़को रहे दादा, हमरे ठंडी लागी तो हमरे लड़को के लागी कि नाई आजी? अब मुइली हमार दाँज दई का साल निकार के ओढ़े लाग तब ओकर कौन बात है? उ दजवे दियत रहत ही। अरे खाए ले रे हे झिनकुआ, त खाए ले हले दलवा भतवा परोसे हई। आजी हम खाली दाल भात नाई खाब, जल्दी से गोभिया के तरकरिया बना दियो और चाहे चोखवा। अरे तो एक राउंड खा लेना, परोसे हई एक राउंड खा ले। का रे चिरकहवा, तैसे लहसुन पियाज लिहा बैठा रहबे, जल्दी छिलू। आजी हो, सैगर का लहसुन छिलब, काहे से ई कि भंटवा के चोखवा मा कच्चा लहसुन डार दे महीन महीन काट के तो बहुत नीक लागत है आजी हमरे। हाँ, हमरे नीक लागत है सैगर काटे। ए आजी, जौन हमरे अगमा धरा है, टमटरवा, भंटवा, अलुइया, कुल मिक्स कई का बनाए दियो। हाँ, टमटरवा, टमटरवा डार उठत है तो चोखवा नीक लागत है, खट्टा खट्टा। अरे वो ढेर टमाटर वमाटर ना मिलाए रे आजी, वो बड़ी होशियार ही, तोहरे नीक लागी खट्टा, सबके नाई। हमरे मुइली वैसे कम खट्टा खाए ली, करे मुइली, ना मुइली? रह दो दादा, दीदी के मन का चोखा चवाठी बनाई दियो, जाने तू ना बीचे में बोलो, नहीं तो खत कहिए कहिए कि हमरे पेट में लड़का हमरे मन का नाई, मुइली के मन का बनत है। हम इहे बासी कलौजी धरे बाटी अपने आगे और हरियर मरचा, वही लेकर खा लेब दाल भात। हे आजी, रोटिया नाई बनी? अब बुढ़ौती महिया हम रोटी वोटी नाय पाथ पाइबे। तोन्हरे इतना कहे हो तो आज हम बनावे बैठ गए हो खाना खुशी खुशी। और दाल भात खाली बनाए देता बाटी, और वह चोखवा तरकरियो कैंसिल करी थरिया, गोभिया धई दे, बिहान बनी। यह तो बुढ़िया बढ़िया की तो ही बा। का कहते रे कोइली, कुछ कहे है ता? जैसे जान परे कुछ बुढ़िया बुढ़िया कह के कहे है। नहीं रे आजी, है कही तो बूढ़ पुरनिया होए का तना कह दिहु बहुत है। ए आजी, कह दे कोइली भौजी कुछ गाय दिया है। देखो, वही दिना सुन लिहे रहा तुमसे, तब से लागत बा झिनकुआ तोहार गाना सुने में परक गा है। गइबे रे कोइली, सुनाई दे का। गाय दे भौजी। सही देवरा परक गा है। हे आज बुलौले बोलिस फोटन बो, देवरा ढूंढी चटन बो, देवरा ढूंढी चटन बो। ई कौन मेर लोट गया हो? सुनाई तो बढ़िया। ई कुल गौवा के डिजौआ बाजत है, ई कुल नाई। एका कुल तो हम सिखले है, सुनले है, जौन हम ना जानी तौन गाओ भौजी। पहिले तू सोझ के बैठो, टेढ़ बैठा हो कान कौन मेर, तब सुनाई। लियो भौजी, सोझाई गन। भौजी के खाली है गनवे भर आवत है और का आवत है। और झिनकुआ परक गा सुनहु मन से। रहो बुजरो ननदियो, हम तोहरे ऊपर गाय दीत है पर। हे मारी जबुरी गरी, आई जबुरी, गुना सीख ल्यो ननदी ससुर, मारी जबुरी। ओ, टिबोली बोलत ही। हाँ, कूची जाबू रे, मारी खदेरी जाबू रे, गुना सीख लेव नाई ससुर मा मारी जाबू रे। हाँ, देख लियो, भौजी कहा थी, गुन सीख लियो, नाई ससुरे मा मारी जाबू, हे डोलची दीदी। मारब मरे छुट्टी पैबो, तू हमसे बहुत गाना ऐसे ऐसे गवावा करत हो। हाँ, ऐसा हमरे ऊपर गाय दिया करेली, सबके ऊपर गावा करेली हरदम। अरे मने वो बूढ़ पुरनिया आजी का नाई छोड़ती, गाय डारेली आजी के ऊपर, तो तोर लोग का तो बतिया और है। हे आजी, कह दो तकतकाई का तड़का काटे और जल्दी से बनाओ, बहुत जोर भूख लाग है, लड़का भूखा है हमार, और नाई तो अबहीं बाझ जाई झगड़ा। अबहीं पेटवा मा बाई दशा हरिया, होई जाई तो कतना भुखाई तुअर। वह तो हमहू सोची था आजी बड़ा खबुआर लड़का है। ओ ना खबुआर है, तू ही करे आजी। अरे चुप रहो रे, ना बवाल बढ़ा। या चिरकहवा मेहररुआ, हऊ लइ जा गोभिया फ्रिज मा धई दे, और लाओ, यहीं मा चूल्हिया मा टमटरवा भटवा कुल भूज डारी। चूल्ही के भूजल चोखा बड़े मिठात बा। सोचे रहन कराही मा छौंक देबे, भटवा उटवा टमटरवा अमटरवा एक्का लागे, लेकिन तो वसे नीक चूल्हिया मा भुजबो वाला अच्छा लागी। हाँ आजी, चूल्हिया मा भुजल का चोखवा और मेवा लागत है, सही बात कहियो। बड़की माई तो वही दिना भटवा टमटरवा कुल काट के कराही मा छौंक दीही, ओकरे बाद मा करछुली ले लपेट दीही, तब हमा करुक तेल और नून और हरियर मरचा लहसुन काट दीही, कहीं होइगा चोखा। वो तो कोरम पूरा करेली खाली। ऐसे आजी रोजे खाना बनौती तो केतना नीक रहत। आजी रे, तोका फुसलावत ही रे, रोज ना बनाए। आ चुप रहो रे, नाती का बात आई कि ओकरे पेटे मा लड़का है, तब बात माने ले ना, नहीं तो हम भला बनावे किनारे जाइत। हाँ तो आजी जाने रहो। हे बाउला, हम ऐसे उठ के भागी जाई। चिरकाहे देवरू कानी का हरदम हरदम आजी के कनाम कहा करत हाँ। हाँ, का कही जात है, या कही तो आजी रे भूख लाग गया तोरे हाथे खाए का। जल्दी कर, चाहे पूछ लो आजी से ना आजी। अरे उठ उठ तकतकाई के करबू तब तो हाली होई। एक जनी उठ के लाओ, दियो यार आलू आलू डारो हमा, टमाटर टमाटर भूजो। आधा तो हमरा ही लोग करा डारन तब का बुढ़िया करी।